हर महादेव। आज पहिला पहिला दिन एलआईसी करे निकला है, ग्राहक एकदम भगवान के रूप है, एकदम मस्त। माने का है, चलत है एलआईसी पहिला पहिला दिन करे का है। ओ भैया जयराम। जय राम, जय राम। अरे हम एलआईसी कंपनी से आए हैं। अच्छा। हाँ। यार बहुत समय पे आई गया तू तो। हाँ। मारा मौका पे चौका मार दे। अरे यार, हियाँ बैट बल्ला लिहन नाहीं, मौके पे चौका कहाँ मारब? अरे तू ना समझ पावत। हाँ। जवन समय कुछ सोचत रहबे, हाँ। अगर आई जात है, हाँ, हाँ। वही का फिर मौका पे चौका मार दे। अच्छा, हम कही दूसर कुछ यार, हम समझी ना पाए। अच्छा। तब और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है। बस वही एलआईसी के चक्कर में आई रही। अच्छा। हाँ। अरे यार, हमरे बाबू के एलआईसी बीमा जमा करे के बाटे। सही? हाँ। अरे यार, भगवान ऐसे ग्राहक देत रहे, बस आपकी जरूरत है। चला भैया। चला। तोहई जरूरत ही रहा। चला, चला, चला। चला आवा। आवा, आवा। ना, ये योजना करवावे का है। एनहिन करवावे का। एनहिन? हाँ। यार, एन मरा है यार। कहाँ मरा है, का दिखात तो बरे? अरे, अरे हाँ। का बताई, इनकर तू बीमा योजना करवाई है। इनकर जाना था ऊपर जाए के समय होइ गवा बा है। अबे चल देखा, ग्लूकोज वो चढ़त बा है। अरे का बा चढ़त बा, खतम होए वाला है, झूठे तू कंपनी के घाटा लगवावे चाहत है बस। नहीं नखी है, ये है ना, उनके कर जमा कराई। का बताई, चला बताई दे, इनका नमवा लिख ले, का बा है। लिखा, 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 लिखा। कंपनी घाटा करवावे चाहत है बस। बोला, का नमवा है? डमरू लाल। ड, मरू लाल। लाल। अच्छा, इनकरे पिताजी के नाम का रहा? मंगरू लाल। मंगरू लाल। म, ग, रू, लाल। इनकर उमरिया भैया का हवई? अबे इनकर कहाँ ज्यादा उमर बे यार? हाँ, चला, बहुत ज्यादा, ज्यादा 110 साल बा। अरे यार, 110 साल? चला भाई, लिख लेते तोहरे कहे पे। भैया, अब इन्हन की ही साइन करवाई बा है। साइन करवाई बा? हाँ, करवाई दे। अरे यार, मर गएन का? नहीं यार। दे तोहार कहीं मर गएन की। ए यार, तू मेरी माँ में पूरा बर्बाद कर दिया, हमारी कंपनी घाटा लगाई दिया, अब का करबे? दे तोहार के एक ही ग्राहक मिला रहे, मारे बर्बाद कर दिए हैं। भैया? यही बरे लगत करउबो हुआ है ना? तब का यार, हाँ। कहाँ पाउब हम बताओ? चला ठीक बा, देखा जात है, को किस्त जमा कर दिया ठीक बा, नहीं तो देखा जाए कंपनी वाले को था करब। अच्छा। चला ठीक है, चलत है। चला, चला। हाँ, हाँ, चल। अरे बुरी बाबू हो। ये जय राम। जय राम, जय राम। जय राम। और बढ़िया है? बढ़िया है यार। और का हाल चाल है? बढ़िया भी है, गरमत है। गरमत है? हाँ। यार, हम एलआईसी कंपनी से आई है। एलआईसी कंपनी से? हाँ, हाँ। भैया, हमारा कही देता। तोहूँ करवाए का है? हाँ। हाँ। ठीक बा, कही दे, देबे करब। कही दे भाई। भैया, हाँ। इनमें कौनो लाभ हो मिले कि नाई? कंपनी में? हाँ, लाभ कौनो? अरे यार, हमार कंपनी दुई लाभ देत, जाना तो दुई प्रकार से। दुई प्रकार से? और का? कवन कवन है? तोहें बताई, देखा भैया। हाँ। हमार कंपनी जौन है, हाँ। तोहें हर महीना 13,000 रुपया जमा करे के पड़ी। 13,000 हम जमा करब? हाँ, 13,000 जमा करे के पड़ी, हाँ। 5 साल तक। अच्छा। हाँ, 5 साल तक जब जमा करबे, हाँ भैया। 7,30,000 तोहार पूरा, हाँ। मनी इकट्ठा हो जाए कि तोहार ये एलआईसी कंपनी पास रहे। हाँ, हाँ। तब ओकरे बाद 5 साल बाद जब आप लेही एका, हाँ। तो एकर तोहार डबल हो जाए। डबल हो जाए? हाँ, यानी 14,60,000 हो जाए। मतलब दुगना कई हमका मिले? हाँ, तोहें दुगना कई मिले। अच्छा। और एक कंपनी के फायदा यह है, हाँ। जैसे अगर तोहार अकस्मात हो जात बा है, तोहार दुर्घटना हो जात, कहूँ अगर खत्म उतम हो जात है, मर उर जात है, हाँ, तो ओकर पैसा तोहें अलग से मिले। हाँ, ओकर पैसा 50,000 रुपया महीना तोहें अलग से मिले। जब हम मरी जाओ तो पैसवा हमका कहाँ मिले? अरे, जेकरे नाम करउबा, ओसे मिले ने। सही बात बा। हाँ, तोहार नमवा का बा लिख ली। यार, जब मरी जाओ तो हमार नमवा का करबा? अच्छा, हाँ, ठीक बात है। लेकिन तब जेकरे नाम पैसवा ओकर नमवा बोल दे, अपने मेहरारू नमवा बोल दे। यार, का यार, मेहरारू ज्यादा हम सड़ुआइनी पे अपने मजा आइत है। का है यार, तोहूँ वही बात करत है। और का? सबसे ज्यादा सड़ुआइनी के? हाँ। अच्छे। हाँ, सड़ुआइनी नाम लिखा। सड़ुआइनी नाम? हाँ। लेकिन सबसे पहले इनमें कंपनी के तोहार नाम लिखे के। हमार नाम? हाँ, तोहार नाम का है? ई का है? ई का है? यार लिखे है यार, देखा। अच्छा, हियाँ लिखे है? हाँ। 96, 96? हाँ। अच्छा, तब तोहरे सड़ुआइनी के नाम का है? 97। 97? हाँ। 97। चला भाई, ठीक बा, लिख लेत हई। तो भैया, दूसरा फायदा हमका बताउबे? अरे यार, दूसरा फायदा का करबा, बहुत बढ़िया है। अब दूसरा फायदा है ये नहीं। नहीं बा? नहीं बा। चला, तब पहले फायदा सही बा। हाँ। चला, ठीक बा, चला, ठीक। चला, ठीक बा। चला, और सब बढ़िया ना? और बढ़िया। ठीक बा, ठीक बा, चला, ठीक बा, हाँ? ठीक। मिले बाद में। नमस्कार भाई, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। भाई, तो गली गली, मोहल्ला मोहल्ला है, तो कहाँ है तू? का है? हम तो यार गवा है गौना वाली। एलआईसी करावे के रहा हमार। एलआईसी करावे? हाँ। बढ़िया तरीका से। चला, चला, चला। चला। आओ, आओ। ई बता भाई। हाँ। कुछ लाभ हो एकरे बारे में बताओगे? अरे लाभ बहुत दुई प्रकार से बा, बहुत बढ़िया एकदम, देख लेबा तो एकदम खुश हो जाबे। दुई प्रकार कौन कौन सा लाभ बा? ई नवा कंपनी एलआईसी खुली रही। नवा कंपनी? अउ का, एकदम मस्त, एकदम बढ़िया, देख लेबा, जानी न होगा, इतना बढ़िया कंपनी ऑफर देत बा। कौन सा ऑफर देत बा? ऑफर बताई? बताओ। बताओ। भाई, नमवा हमार लिख ले। लिख लिया कि तोहार नाम होई गे। 420 नाम है ना? यार, तू कैसे हमार नाम जानी गे? अरे, शकल, ऐसे आदमी शकल देख के पहचान ले, केकर का नाम बा है। चला, केकरे नाम से पैसा और ले, जैसे कि दुर्घटना हो जाए, तोहार मृत्यु हो जाए, हाँ, तो केकरे नाम से पैसा ले चाहत हो, ओकर नामो बताई भैया। अरे यार भैया, मैं सदी ना गइला। सदिए है वो? नहीं। अरे, तो अपने माई बाप के नाम बताई दे। माई बाबू हमार नहीं है। क्यों, है ये ना तोरे? नहीं। अच्छा, तब तुम्हारे गर्लफ्रेंड हो, बताओ। का बताई यार, गर्लफ्रेंड, अपने मेरे को नंबर लिख दे। क्या बताई यार, तू अपने गर्लफ्रेंड बताओ कि हमें मेहरारू नाम लिखो? अपने मेरे को नंबर लिख दे। का बताई, के हवई था मेहरारू? तुम्हारे मेरे को तुम्हारी पटाए है ने। अरे यार, का बताई, कवन दिन देखे के पड़त बा, ये सब करे के पड़े। ठीक बा, लिख लेते हैं। शीला। ओए, चलो भैया, चलत है तब। चलो भैया। हाँ, और ठीक से टाइम पैसा जमा करे जाए। ठीक बा। हाँ, ठीक। चला। यार, एलआईसी करवाई लिए है। अब चल भाई, देखा ही गाड़ी एक आवत हो, तो यहीं सड़की लेट के मर जा भाई। अब चलते हम लेटे ही। एक गाड़ी इथी आवत बा। अरे, अरे। ना। अरे मर गए। मर गवाई की है, पूरा पैसा हमरे मेहरारू नाम आई। अरे यार। जी यार, कब है? यार भाई मर जाते ना। यार गड़िया तब उबे ना गया, हम कहे मरी गए। दे तो हाँ उठा। एलआईसी करवा ले जी, का करब हम? हाँ, एलआईसी कराई लिए, पहले जमा उमा ना करबे। अब ऐसा काम ना करे, जा। जा सही। और जमा कर दे ठीक से। ठीक है। हाँ। अरे यार, ई का करत है? का करी, एलआईसी कराए लिए है। दे यार, तोहरा मूड खराब बा है। अब अपन जान दे दे, का करे? तोहरा कंपनी घाटा लग, उतरा पहले। यार, तोहरा कंपनी के झूठे घाटा लगवाए के हाथ है, बस पैसा जमा नहीं करे के। चला, अगली बार जमा कर दे। चला, ठीक किस्त है। जमा करत बताई। चला, ठीक। एलआईसी करवाए लिए नहीं, अब चलते ही कूद के मरई। एक बार तो बचाई लिए रहे न, अब आई न पई हमार घरे न देखे न, अब चलते ही कूद के मरई। अरे यार, अरे यार, कहाँ जात है गिरी? जात रहे मरई अब। काहे यार? एलआईसी करवान लिए आई। दे यार, तो कंपनी घाटा लगवा थे, 2-4 महीना जमा कर दिख रहा। तू तोहार परेशानी बा, हमार ना, अब तो मरब हम। नहीं यार, तब चलबा की? कहाँ? कंपनी घाटा लगावा हम ना, हम जाब। चला, अगले महीने पहले जमा कर, चला। चला। भाई, चला आवा। भाई यार, यहाँ देखा था एलआईसी कराए जाए जने, पूरा घाटे हमार लगवाए हैं। चल दिया, अब जानत है एलआईसी के चक्कर छोड़ दिए, अब आराम चलते जिंदगी जिए बढ़िया से, LIC के चक्कर सब समझ लो छोड़ दिए हैं। अब क्या? भैया, LIC करा था का? अरे ना भैया, हम LIC छोड़ दिए। अरे ना भैया। ए भैया, भैया।